भैया रिश्तेदार, तोहार लड़के तो हम बचपन से देखत ही, ठीक ठाक बा। कौनो बात ना, चलब पंडित से पूछब, निक दिन देख के हम बरेच्छक बताए। ठीक बा साढ़ू भाई ने। का रे हे चिंटुआ। हाँ चाचा। उनकी ये तो रिश्तेदार आए का? हाँ, दो जने आज बाटेन। हम ओकरे सारे खिए जाइत नाई। अरे, जे तई देख के आओ, कौन बातचीत होत बा। हमका लागत कि नए रिश्तेदार आए हैं। जो, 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 जल्दी जो तो, जो। चलो, ठीक, पता करते। तुरंत आके हमको बताओ, जो तो, जल्दी से। ये? अच्छा। चला, ठीक बा। और भैया? ठीक बा। रिश्तेदार हन का? हाँ, यार, हाँ। अरे, कौनो बस बात होत बा का? हाँ। अच्छा, अच्छा। का, और भैया सब ठीक बा? हाँ, सब ठीक बा। चलो, ठीक बा। का भा, कुल बातचीत तो सही होई गया? हाँ, एकदम कुल सही है भाई, ये पक्का होई गई बा। लड़किया खा ठीक ठाक बा, कौनो अरे, लड़किया हम बचपन से देखत है, ये हमार रिश्तेदारी बचपन की जनता ही है। हाँ, वो तो जानते हैं। और भैया, अपन घर कहाँ पर है? अखंड नगर। ये अखंड नगर? हाँ। अच्छा, चला, बढ़िया बात है, कई दिया रख दे। पानी पी लियो। नमवा का है भैया आपके? गोलाई। गोलाई। हाँ। चलें, ठीक बात है, कौनो दिक्कत ना है, सब आपन विचार जम गया हो तो मार पीट के हटावा, करे के बटबे की। हाँ, वही सोचत है, करे के बटबे की है। ठीक ठाक बा लड़के, कह दिया री। नहीं, लड़के में कौनो कमी नहीं है भैया, हम सब एक मान लो बगले के पाटीदार है, ये कुल देखत जानत है हमेशा, कौनो दिक्कत ना है। हाँ। ठीक भाई, ये रिश्तेदार, हम चली? चला। चली, हम पंडित से पूछ के बताए एक दिन देख के। चला। ठीक चला है। भाई। का चाचा? का भैया? हाँ। उ राजू उनके खिए हुए आए रहन रिश्तेदार। हाँ। उहे देखुआरी तकवारी चक्कर में लड़कवा उहे उनकर देखेन है। हाँ, हाँ। कुल ठीक ठाक बाटे, अपन पंडित उंडित से दिन बार निकलवावे के बात होत रही। हाँ, हाँ। हाँ, यहीं ते आए रहन अपने ही अखंड नगर से। और नौवा का है? नौवा गोलई है। अच्छा, अच्छा। चला ठीक बा, जा, हम अब्बे चलते ओकर बिगड़ाई शादी। का मर्दे ही खातिर पूछे है। हम तुरंत जाके रह बिगड़ाई शादी, जा। इनकर सरऊ बिना बियाह बिगाड़ दे, अन्न जल ग्रहण न करब, चाहे जवन हो जाए। चल तही सरऊ के ऐसन बहिनी बर दे दे, कोई सरऊ बियाह नहीं आइन दे परे। पियास बहुत तेज लाग बा, अब बियाह बिगाड़े बाद लौटे तबे पानी पिए। ए ननका। हाँ भैया। यहाँ भैया। हाँ। गोलई घरे के तो बा। हाँ, हाँ, चाचा, हम चलम ले जाए चलते हैं। चला बैठे। चला। भैया, ये हमारे घर नहीं रोक दे। वाह, ये। बिया देखा, ये बहुत बढ़िया बिया, अब एक जने से पार हो गया तही। देखा चाचा, के आए बे? का भैया? जय राम भैया। जय राम, बैठे। अरे बैठा, का उठ गया, बैठा का? बैठे, बैठे, बैठे। आवत है। भैया गंगापुर से आवत है। हाँ। सुने तो कहाँ बियाह हुआ देखे है? हाँ, गंगापुर में बियाह का थे यही भैया। कहाँ जाए के राजू वहीं बस गए है। काम है? उ राजू दिन भर सारवा गांजा पियत है। हाँ। और सवेरे 10 भांग जौन गोली के लेत है। हाँ। सवेरे 10 गोली खाए, फिर शाम के खाए। हाँ। सारा दिन साला बेवड़ाई करत है। हाँ। कहाँ रह जाए, क्यों बच गया तुम? ए भाई, तू उनकर पट्टीदार तो ना हो? राजू पट्टीदार है, तब जाए। कहो तू उनके घरा देखियो ना करा। राजू देखे बात ना है, हम बताई देत है, माना चाहे कि हम माना। उनका बचपना से जानत है सरऊ। वह लड़के के बचपना से हम देखत है, वही हमार सड़गुआन पे तू बिगड़ावे आई है। राजू किस बात है यार, तोहका बात ना, तोहका आज बांध के मारा भी। बियाह बिगड़ावे आई है तू। मोर भैया। तोहका तो उनके की हम देखबो ना के। हाँ, देख है भाई, छोड़ा हम जाई। अरे ले सोनिया यहाँ तो। एक जने और आ रहे हैं, बांध इनका। अच्छा। बांध इनका, आज इनका मेहमानी क्या इन दे, ये नाम ले, ये आज बात ये आ बिगड़ावे की। मार सारे के। बिगड़ावे आई हो, हमरे बहन के। मार मोर भैया, हाथ जोड़त है, मोर भैया। हाँ, बोला। छोड़ यार, हाथ जोड़त है यार, ए मोर भाई, मोर भाई। कैसे बिगड़ा? मोर भाई, छोड़, अब ना बिगाड़ी है। अरे, अब बिगड़ा हुआ? मोर भैया। हाथ पकड़ा। हाँ, कहाँ? छोड़ भाई, छोड़ मोर भाई, आप ना बिगाड़ी है। ठीक है, छोड़ा, छोड़ भाई। छोड़। क्या है? अरे, बाप। देख जिन परा सारे। नाव जिन लिहे सारे बियाह बिगड़ावे के। अरे मोरे राम हो, कौन तरह जी बचाए भागे भैया। अरे बहुमारे में एकदम ही जान लग हमार एकदम हालत खराब बा। अरे राम रे। अरे मोरी माई रे, जी छुड़ाए कौन तरह से आए भाई। का बा चाचा? अरे भाई, कुछ पूछा जिन, बैठे। अरे राम रे। घर हवन? अरे भाई, पहुँच तो गए रहे वहाँ तक ले। हाँ। रास्ता में कतौ चाहो पान नाई किहे। हाँ। उहू खिए सारे खिए पहुँचे, वो सार नाई पूछे। हाँ। यही जान ले भाई, घरा से जवान जुट के बहुमारे न हम नहीं। हाँ। पकड़ के हालत में आइबे। अरे भाई, पूछा जिन, पकड़ के पेड़वा में बांध देहन जौन बा। हाँ। एक मिला सफेद शर्ट पहने रहा है। हाँ। अरे उसे मारे, मारे, एक एकदम जान काम नहीं करता। हाँ। बहुत भाई जान परेशान हो चुका है। अब कान पकड़त है भाई, ऐसन काम न करब। तोहका पहले ही बता रहे, कुल काम जिन करा करा। जेका अरे भाई। करे देवा करा, तू सारे कहाँ मानत है? अरे भाई जी, छोड़ा, तो भाग जाइए। के हुआ, ये पता करके था, दे आई है। जा, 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 पानी लाओ, पी ले गिलास भाई, तो उन्हें सारे पानी ना पूछें। अरे मोटे आई रे। तो यस मनाई कैसे चाहबे की? अरे माई हो। लोग रहते हैं यार यहाँ पर।